सब्जियों में सबसे बड़ा हम हई, हमसे बड़ा केहू नाई ना। एक तो सब्जी के राजा हम होई। सब्जियन तो सबसे महंगा हम बिकाई थी, वही हिसाब से तो सब्जियों के राजा हम भयन। चला हटा हटा, भिखारी जैसे मुंह लइके आहे राजा बने। सबसे बढ़िया सब्जी तो हमार बनत है, राजा हम होई। तोरा सन का तो कुछ पता ही नाहीं ना। आलू के प्रयोग सब जगह होत है, पराठा में आलू, सब्जी में आलू, समोसा में आलू, चिप्स में आलू, आलू ही आलू, चारों तरफ आलू, साल भर आलू। तोरा सन तो साल भर में एक दाएं आवत है और चला जात है। हम साल भर रही थी और साल भर राज करी थी। एक दाएं सब्जी के राजा हम होई। कुकुरो हर गली में नाचा करत है, का कुकुरो राजा होई के? तो सबका सब्जी काहे इतना बढ़िया बनत है? हाँ, हमें हमार दिया ना, हमार। अगर प्याज सब्जी ना पड़े ना, तो सब्जी इंसान का जानवर ना पूछे। सही कहत है भैया, सही कहत है भैया। प्याज बिना सब्जी और सैनिक बिना राजा कैसे लागे? हाँ, हाँ, हम तो सीजन में आवत हैं, हमारे सीजन में तो हमार भाव बढ़ा रहत है, यही तो हम राजा कहलात है। अगर तोरे सब सब्जी में ना रहबा तो कौनो फर्क ना है ना, अगर हम ना रहन तो कत्थो लायक ना बने सब्जी। तू चुप रहत्या, तू तो एकदम पूरा छिलके है। तोहे कानी के भूल के सब्जी समझ लीस, नहीं तू सब्जी थोड़ी ना हुआ। अबे बुड़बक, तुम लोगों में सब्जियों का राजा कौन है? साले पिछवाड़े से काटना शुरू करूंगा ना, तो तुम लोग, सब लोगों की दादागिरी निकल आएगी। मेरा राजा तो प्याज है, एकरे बिना तो कोनो सब्जी बनी ना सकत है। आज मेरा मूड खराब है साले, अभी तुम लोगों सबको काट कर सब्जी बनाता हूँ।